अम्मा, चला, आज चली। अच्छा, आजै चलइ बा? आजै त चले को, जल्दी तो तैयार हो जा। बताए होतू, हम गए तनी ब्यूटी पार्लर में। अरे बुढ़ाई देर तू ब्यूटी पार्लर में जाबू, हे यहाँ क्रीम पाउडर फेयर लवली ना नसीब होत बाटे। जात हन ब्यूटी पैटू पार्लर में। जा तनी तैयार हो जा, लुगा लपेट ला, चली। चल अच्छा ठीक बा, जात हई। चला तो हम तैयार कर देई। टिकुर टुकुर खाली निहारत रह तू, जैसे बाप वैसे बिटिया। हाँ, वही के पड़ी है एकदम। चला तो हम तैयार कर देई, ये लुदरिये पहन के चलबू फटाफुरन, चला। चला देखि आई जौनपुर के टीटी कॉलेज, चला देखि आई। दुल्हा के बहिनी न पढ़े में तेज, न पढ़ावे में तेज, खाली 36 को लइका पटावे में तेज। चला देखि आई, चला देखि आई मल्हनी के इंटर कॉलेज, चला देखि आई। अरे कैमरा वाले के बहिनी न पढ़े में तेज, न पढ़ावे में तेज, चला देखि आई। गारी त एतना निक निक सीख लेहे बाटी, गाय देबै न त कुल बरतिया वाले पिछवड़वा से न धुआं फेंके लगिहैं एकदम। गरियाइब, ऐसे गरियाइब। और पहिले देखब कैमरवा वाला बूढ़ बा कि लवंडा बा। अगर लवंडा रही न, पहिले सरवा क पटाइब, फिर एकरे बाद गरियाइब। ये हमार बुढ़िया पता नहीं कब से गब तैयार होवे, जैसे लगत नहीं कौन एक दुलहिन भा बाटिन। लगत हउवे का जानी काव टिप टाप करत बाटिन। चली देखी तनी त। बार त ऐसे लपेट लेबे, खुल्ले कई के जाब। ए दहियारू क नाती जवन बतइबो न करब कि शादी में जात है, नाई जाई बेड़वा वहीं पी के इधर उधर ढंगलियाई त हमार बेइज्जतिये होई। दुइ चार ठे लवंडो पटाई लेबै, मौका मिल जाई त। मौका मिली त छोड़ब थोड़ो न, जाई तनी देखी बूढ़ा का करत है। केतना छैला मरि गइले झुलनिया तर दबाई के, केतना छैला मरि गइले। के हौ बहिनी, कहाँ जात हौ इधरियन झोंके? अपने घरे जात हई, और कहाँ जात हई? के हौ तू, केकरे घरे जाबू? केकरे घरे जाबू? अपने घरे। पहले समनवा देखी कवन है। अम्मा तू हऊ? तोहार हेपियत एकदम जान मारत, कहाँ बिजली गिरइबू, एकदम करंट लागत हऊ। तोरे बाऊ के करेजा पे। अरे राम रे राम, कहाँ ग रहू तू तैयार होवे? हम ब्यूटी पार्लर में से आवत है, चल तैयार ना भई, चलबी न का? हम इहे लुगरी पहिने हयन, चली गइन पार्लर में, हे देखाला, हमें ना लिया गयो, जैसे लगा तू ही 16 साल के बेटी निभा हऊ। अच्छा चल, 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 तैयार हो जा, फट चल। अम्मा, पहले के छोड़ा, हम देखा पतोह है, तू सास हऊ, हे दे दे हम पहिन लेबै, और ना तू हमार हे लुगवा पहिन लू। अरे झालर मोती वाला बाटे लहंगवा। अरे, पता लगाई भी का?